एक बात जान लिहो हमार, आजू से कान खोल के, अगर हमरे साथे तोहर रहे के बा, तो जवन हम कही तवने तोहे करे के बा, ओसे ज्यादा नाहीं। अगर आमे क हम इमली कहत हई, तो तोहे इमली माने के पड़े। और अगर केला के अमरूद कहत हई, तो तोहके अमरूद माने के पड़े। अगर हम गजरे के चुकंदर के हलुआ कही, तो तोहके माने के पड़े। अगर कोहड़ा के लौका के हलुआ कही, तो तोहे लौका माने के पड़े। अभी देखत है ना, अगर एका हम गुड़ कही, तो तोहे गुड़ माने के पड़े। कान खोल के सुन लिहो। बस भैया, हमार कमवा होइ जाए चाहे। अब भैया, एक बा? अच्छा, अच्छा, ठीक बा, हम खाना खाए के तुरंत ही आवत है। हाँ, ठीक बा भैया, ठीक बा, तुरंत ही आवत है। ये खाना बनाऊ? अबे तो नहीं बनाए है, गैसा बनाए के लेके आवत है। अभी फोन आ गया है ना, बतिया लेंगे। जब देखा तब फोनवा पे लगी रहत हो, कतौ मम्मी से, कतौ पापा से, कतौ दादा से, कतौ दादी से, कतौ नाना नानी से, कतौ चाचा चाची से, कतौ भैया भौजी से, कतौ साला साली से, सबसे फोनवा पे लगी रहत हो। का करी? नाई तो रात बतियात रहे। एक बात जान लिहो हमार, आजू से कान खोल के, अगर हमरे साथे तोहर रहे के बा, तो जवन हम कही तवने तोहे करे के बा, ओसे ज्यादा नाहीं। अगर आमे क हम इमली कहत हई, तो तोहे इमली माने के पड़े। और अगर केला के अमरूद कहत हई, तो तोहके अमरूद माने के पड़े। अगर हम गजरे के चुकंदर के हलुआ कही, तो तोहके माने के पड़े। अगर कोहड़ा के लौका के हलुआ कही, तो तोहे लौका माने के पड़े। अभी देखत है ना, अगर एका हम गुड़ कही, तो तोहे गुड़ माने के पड़े। कान खोल के सुन लिहो। हाँ, तो ठीक बा। हाँ, तो ठीक रहे के चाही। आज तो हम भूखे जात हई, लेकिन आज के बाद ऐसन ना होए के चाही। भैया, नमस्कार। अरे भैया, नमस्कार, नमस्कार। बड़ा न्योता ओता लेके निकला है हो। अरे, बहिनी के शादी पड़ी ना, हम सोचे देख चली। अरे भैया, इहो कुल तो जरूरी बाटे। रुका, पानी वानी पी ले, बड़ा गर्मी बाटे। हाँ भैया। अरे सुनत हऊ हो, तनी गुड़ा पनिया लेके आवा। जब देखा तब केहू न केहू पहुँचे रहा। रुका, आवत ही। अभी मजा आएगा ना भिड़ू। और हाल चाल सब ठीक बा? हाँ भैया, हाल चाल ठीक बाटे। आपन बताओ, गाँव देश का हाल बा? हाँ, गाँव देश सब ठीक है हाल। और कटाई दवाई होई गया? हाँ, कटाई दवाई होई है। गेहूं हम निपट के कुल ना? निपट गए, बस भूसा रखा गया। हाँ, रख डाला वो। देखा भगवान मौसम सही ना बनाए हैं, कब आंधी पानी आइ जाए, कोनो भरोसा ना है, गर्मी के सीजन है। हाँ, सही कहा थे। यह भाई मेहरारून के काम, रच के अढ़वा ना, 1 घंटा के जगह 4 घंटा लगावत है लेके आवे में। ला गुड़ा पानी है। ई का बा रे? वह गुड़ा पानी है जो मंगाया है। अरे पगलाई गई है का? नात रिश्तेदार आए हैं, तो चप्पल एक गुड़ पानी पियावत है। तू ही कहे रहा, जौन कहा तौन माने के पड़े, तो यही कहा चप्पलवा कहे रहा गुड़ ना, हम लेके आए गुड़ पानी है। अच्छा, यहाँ भाग, भाग। हम पानी वानी न पिया, हम जाएंगे। अरे भगत भैया रुका, हम पानी लियावत है, पी ले तब जा। माफ करा, कबो और आप पानी पी लेबे। अबे और जगह नहीं उठा, बाकी जाए, राम राम। ए भैया, तनी जल्दी करावा, ना खाना पीना खियावा, बहुत लेट हो जाई। ए, तनी जल्दी जल्दी करा हो। ए दीदी, चला, चला, चला। आज तुम्हें खूबे रगड़ा। कहो हे भौजी, तू गलवा में कम और गोड़िया में ज्यादा काहे लगावत हऊ? जा बउरहा, हम तहार भौजी है, इतना मजाक ना करब। हाँ, तो मजाक करबू गोड़िया में लगाई के? ई कवन मजाक होला गोड़िया में लगावे वाला? हाँ, तो जब मेहरारू आई तब बुझाई, हला रहू। हे भौजी, तू बहुत निक्का लगावत हऊ। एक ही बात पूछी? पूछा। का तू भैया कैसे